हेलो भैया, आप सभी लोगन के हमार प्रणाम, नमस्कार। कैसे हैं आप सब? आप सब बहुत अच्छा होइहैं। और हम सबेरे टाइम रहा, नहाए धोए के तैयार होत रहे, मम्मियो तैयार होत रही, काहे से कि मम्मी के न्योता मिला रहा दुरदुरिये के पूजा में जाए के। तो हम तैयार होइ बाहरे आए तो व्यू बड़ा अच्छा लाग हुआ। हम थोड़ा सा वीडियो शूट कइल है आपन, ओकरे बाद मम्मी के लियाइल है अपने साथे, काहे से कि मम्मियो को उधरे जाए के रहा, दूध जहाँ हम ले जाइत है, वहीं उनका पूजा में जाए के रहा। और चाची मिल गए रही, उनहू के न्योता रहा, दुनों तीनों जने निकल गए। और वहाँ पहुँचे के बाद भैया देखे पूरी तैयारी पूजा के हो चुकी रही। मम्मी लोग सब बैठ गए रहीन। वहाँ एक ठे छोट के बच्चा बा, उ हमरे भैया के बच्चा है, तो बहुत ही सुंदर बच्चा बा। और ओकरे नींद ना लागत रही, तो ओका हम लेहे गोद में थोड़ी देर ओका खिलाए उलाए, ओकरे बाद ओकरे नींद आए, ओका सोआए देहे। फिर हम गए नित्या के पास। भैया नित्या फोन के एकदम दीवानी है, जब तक पहुँच न जाए एकदम छछकाल कइ के रोवत रहत ही। पहुँचे नित्या के लगे, नित्या फोन चलाई, ओकरे बाद हम दूध ले और घरे आए गए।